यह देखा, ये फिर टनकाई दिही। हेलो। का रे, कैसन फोनवा ना उठावत है? का वा जीव के आफत कई देहे हा? अरे नैहर में चली गई, गोड़ पसार लिहू, इहाँ आवत है। ई ठंडी में हमका बर्तन मांजे के पड़त बा, खाना बनावे के पड़त बाटे, ई में हालत खराब हो जात बा। तू नैहरे जाए के गोड़ पसारी लिहू, आवे के नाय तोहर मन कहत बा। उछिन्नी गाड़ू, कुल गहना गुरिया हमार बेच के दारू पी लेहे है। नैहरे आए हैं, कुछ व्यवस्था व्यवस्था कइ ली तबही लागे आई। अब खर्चा बर्चा एक नाय रहा तोहरे लगे कि दे दिया हमका। कुछ खर्चा बर्चा व्यवस्था कइ ली तब आई कि वैसे चली आई? अच्छा, अच्छा, त व्यवस्था में लागे है वहीं। अब का? अरे तो बतावे के चाही ना। अच्छा ठीक बा, त व्यवस्था कर, तबले हम बनाए खाई लेबै। हम हई, माई बाटे, दुई मनई के बर्तन मांजे में कौनो दिक्कत ही नाई ना हमका। मांज लियब, बनाई लियब, खाई लियब, कुल टहल कइ लियब हम। त व्यवस्था कइ ले, व्यवस्था होइ जाए तब हमरे लगे फोन किहे, हम आई जाबा नहीं। हाँ, हाँ, ठीक बा, हम बताउब कहिया आवे के बा। कुछ व्यवस्था त कइ लिहे है, मुला अबहीं कुछ और कइ ली, तबही लागे बताई। चल ठीक बा, फिर धरत है फोन, व्यवस्था कइ ले हाली हाली। हाँ, ठीक बा, धरा। ए उछिन्नी गाड़ू हरदम फोन टनकाए रही है, कहिया आवत हऊ, कहिया आवत हऊ। घर में फूटी कौड़ी बाई नाय, राशन पानी बाई नाय, जवन कुछ रहा बेच नाय है सब। खाली अनइन की ताई मार कचाहिन किहे रहा थे। चली अपने माई से, अपने भौजी से, अपने भैया से कुछ माल पानी ऐंठ ली, तबही लागे जाब ससुरे। नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। तोहार लागई सासू, हमार लागई मम्मी, तोहार लागई सासू, हमार लागई मम्मी, लड़िकन के लागई नानी राजा बड़ा नीक लागे। लड़िकन के लागई नानी राजा बड़ा नीक लागे। नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। अरे ए बड़की दुलहिनिया, दुलहिनिया, अरे लइ जा सगवा नियर देहे हई, लइ जा काट वाट के छौंक। अंगने मा बैठी है सासु मधुर बोलिया, बोलई मधुर बोलिया, बोलई हो। हो बउहरी जब तोहरे होइहैं हो, रिलवा हमहू जग रोपब, हमहू जग रोपब हो। माई रे, ए माई। का बिटिया? ए माई, हमरे कनवा मा के झलवा टूट गा बा, उहे अपन कनफुलवा दइ दे हमका। ना का पहिर के जाबे? अरे बिटिया, टूट गा बा त नवा खरीदवाई दिया था, का करबू हमार कनफुलवा? माई, माई, हमका उहे चाही। अरे बहिनी, हमरे माई के कनफुलवा बहुत जबर बाय। पुरान सोना हुए, ओतने में त दुइ ठो हम बनवाई लेब काने मा के। और नवा खरीदी है, त एक्कै ठो मिले। बहिनी, अबे आवे दे भैया का, भैया से कहि के हम तोरी ताई नवा झाली बनवाई दियब। फिर के जाई आपन। माई, माई, हमका उहे कनफूल चाही तोहार, हम उहे कनफूल लेब, हाँ। अरे अम्मा, एक्कै ठो हमरे नंदी है और तोहरे एक्कै ठो बिटिया, दाई नाई दे तू कनफुलवा। हाँ भौजी, देखत हऊ, कहत हई माई दइ दे, त कहत हई नवा बनवाई दियब। सही त बा बहिनी, उ पुराने जमाना कनफूल लइके का करबू तू? बढ़िया नए डिजाइन के बूढ़ा खरीदवाई दई है, उहे पहिर के जायु। आई भौजी, हमें उहे कनफूल चाही, हम उहे लेबै। ए माई, दिए खो त दिया, नहीं कह दिया ना देबै, हाँ। अरे हमार बिटिया, एक्कै जनी त हमरे हायु, कौन कहे कि 72 जनी हायु। चला फिर लइ लिहू हमार कनफुलवा। अरे हमार माई केतनी नीक है तै। अरे हमार रानी, तू अकेले त हायु, केका दियब? लेकिन हे माई, कनवा महका त दइ दिहु, मुला हमरे गटइया महका मटर मलवा नाई ना। बताओ, ऐसे छूछे गटई हम जाबे? अच्छा बहिनी, तू रोवा ना, उदास ना हुआ। आवे दिया आज भैया का, कह दिया एक ठो बढ़िया के मटर माला लाई है तोहरी ताई। नाही माई, भैया से का कहबी? हे वाह भौजी, जौन मटर मलवा पहिरे हैं, उहे हमें बहुत नीक लागत है। उहे वाला देवाई दे, उहे वाला हम लेबै, हाँ, नवा वाला ना लेबै। अरे बहिनी, त मटर माला लिए के बात हमसे कहा, का करे बूढ़ा से कहतिया है? झारे पोछे तू ही एक्कै जनी हायु, तोहरी ताई त हमार जान हाजिर बा। मटर माला कवन चीज हुए? अना लिया, लई जा पहिरा। अरे हमार भौजी, इतनी नीकी हायु तू, भगवान करे सबका ऐसे भौजाई दिए। राम दे कहत हई भौजी, तोहरिन खान भौजाई रहे सबके, त नंदियन का कौनो दुखाई ना रहे। अरे बहिनी, दुलार मान के तू ही त अकेला हायु, काहे ना मान जान करब? ए बहिनी, जवन तोहरे घटे तुरंते हमसे बतावा करा, हाँ, हिचकिचा ना करा। हमरे सबके जवन आटे जुरे तुहका तुरंत दियब। अच्छा ठीक बा भौजी, अब हमरे भूख लागी बा, जात हई खाना खाए। अरे बहिनी, अबहीं तू खाना ही नाय खाए हयो, बतावा भला, इतनी टेम होई गया, अबहीं तू खाना नाय खायो? अरे नाही भौजी, दुई दाई खाए रहन, बोला फिर से भूखिया लाग गई, जाई फिर से खाई ली। जा जा, खाई लिया बहिनी, खाई लिया। नैहरे में मनई मौज कई पावत है, ससुरे में केका सुख मिलत बा। खाई लिया बहिनी, जा। हे लवा अम्मा, सगवा लइके जाई, काट के छौंक दी। हाँ, लइ जा, खूब नीक के बीन उन देहे हई, धोई देहे हई। जा, खूब बढ़िया मस्त साग बनायु। हाँ अम्मा, बहुत नीक के बनउबे करब, हमरो सगवा बहुत जोर खाए के मन कहत बा। चला बहिनी, कनफूलउ पाई गयन, मटर मालउ पाई गयन, दुई चीज त ठिकवाई लिहन। अब चली एक दुई दिन में और कुछ बटोर ली, तब हिला के ससुरे जाब। पतोहिया घरहिन में भिरानी रहथिन बेचारिन, लावा जाई खेतवे चली जाई हम। जाई देखी केरइया फरत वरत बा, इंची चिरई उरई हड़ाई दिना एक्को छोड़िहैं ना। यह देखा, ये फिर टनटनाई दिहिन। हेलो। अरे का भा, व्यवस्था व्यवस्था कइ भइउ कि नाय? कहिया आई आने? ए बही रुका रहा 4-6 दिन और, तोहरे मार छटपटी परी बाय। एक गहना गोरिया हमार छोड़े ना है, कुल दारू पी के उड़ाई दे है। ना तो कौनो काम धंधा करत है कि हमारी ताई बनवाई देबा। अब हम हियाँ जुगाड़ लगावे बाझी है, तो तुम्हार हमरे जीव का आफत कई देहे है। अच्छा, अच्छा, अबही जुगाड़ नाय कइ पाए? अरे कुछ जुगाड़ करे है, अबही कुछ और कैली। मार एकदम अकताई गा है। अरे का करी, ठंडिया बहुत ज्यादा होत बिया ना। कुल कमवा कइ ली थी, यह बर्तनवा मांजे में बड़ी दिक्कत होत बिया रे। चुपाई मारे मांजा सईता, बनावा खावा अपने माई का। जब कुल व्यवस्था हो जाए तब हम बताउब फोन कइके, तब आया। तो धरा फोनवा। चल ठीक बा, फिर व्यवस्था कइ ले तगड़े मा। हाँ, हाँ, तोहरे मारा करे पाउब तब तो, मार अकतान तो हया। नहीं, अब हम अकताब ना, आराम से व्यवस्था कइ ले, फिर फोन करे हमरे लगे। चल ठीक बा, धरत है फोन। हाँ, धरा। छिन्नी गाड़ू अपना ना कुछ लइके देइहैं, और ना हमका हियाँ जुगाड़ लगावे देइहैं। फवने फवन, फवने फवन, दूसरे तीसरे मारा थे, अति कइ दिया थे। चली अब अपने अकाई भौजी से कुछ माल पानी ऐंठ ली। माई हमार कनफूल देहे रही, ओका गयन तुराई के बढ़िया एक ठू झुमकी लइ लिहन, एक ठू झाली लइ लिहन, दुई चीज होइगा। मटर माला पाई गयन। चल थई एका कुल बेगी में धई देबे, ओकरे बाद फिर और कुछ व्यवस्था करब। अरे अपना तो रहता है बस यही सपना, राम नाम जपना पराया माल अपना। हाँ, राम नाम जपना पराया माल अपना। बहिनी खाना वाना बनाई डरायन हम झटपट। अब्बे हमार छोटकी भौजी देखिहैं त खुश होइ जइहैं। खुश होइ जइहैं त जवन मांगब तवन दियबे करिहैं। अरे मोरी मैया रे, खाना वाना बन के रेडी होइगा। अरे बिट्टी, ई काव करती है? हमरे सबके रहते तू खाना बनावती है? अरे भौजी, रोजे तो तू ही बनावत ही ना, एक दिन हमहिन बनाई दिहन त का होइगा? अरे बहिनी, ई सूरज भगवान आज पूरब से पच्छू कैसे निकल गए? जे खटिया बैठे बैठे खाना पानी मांगत है, वो आज भला चूल्हा कैसे जलाई दिहिस? कौनो न कौनो इनका चालाकी जरूर बा बहिनी हमा। मुला हमहू इनका नीक के जानी थी। हाँ, हमका कम ना जाने। यक्को चालाकी लागे ना इनका हमसे। हमका बड़की जीजी ना समझे कि बुद्धू बन जाबे। लागत बा हमार भौजैया खुश होइ गई, अब तो जवन मांगब तवन मिले। ए भौजी, काहे तू परेशान होती? जा तू आराम करा, हम खनवा बनाए है, सबका परस के खवाई दियब। अरे हमार ननद रानी, भगवान करे ऐसे ननद सबका दिए भगवान। हाँ भौजी, उ तो हइये बा। ए भौजी, एक ठो काम रहा तुमसे। हाँ बतावा बहिनी, कवन काम बाय? ए भौजी, उहे अपन वॉशिंग मशीनिया दे दिया तू हमका। कपड़ा वपड़ा छाटे में बड़ी दिक्कत हुआ था हमरे घरा। बहिनी, बियाह हम पाए तो रही वॉशिंग मशीन, काव कई दिहियो? अरे भौजी, उ बिगड़ी गए। काव कही बहिनी, हमार मर्दा बेच लिहिस दारू पी के। अब काव कहबे करी, झूठ बोले के परत बा। ए भौजी, का जनी कवन लौकल सौकल मशीन हमका दई दे रहीन भैया, एकदम बिगड़ गए तुरंत एक्के महीना में। त कहो बहिनी, हमरो लइके जा, हमरो न बिगड़ जाए एक महीना में। अरे नाही भौजी, तहार वाली ना बिगड़े, तहार वाली हम देखे है ओरिजिनल कंपनी का हुए। और भौजी, वह वॉशिंग मशीनिया हमका दई दिया अपन। देखा बहिनी, तहार भैया अतना पैसा कमात ना है कि हम फिर से खरीद लियब। अब्बे हम तुहे दई दिया अपन वॉशिंग मशीन, तो हम केथुस कपड़ा लत्ता धोब? हमका खरीद के लाइके देइहैं ना तहार भैया दोबारा। तो बहिनी, हम अपन मशीन वशीन ना दई पाउब। बहुत सुमकटिन मेहरारू अहा। बड़की भौजी से कही दी थी, एक्का आखर तुरंते दई दिया थी। एक्का दाई कहन है, अपन 50,000 का मटर माला निकाल के दई दीहिन ही। आ तू 20,000 का एक ठो वॉशिंग मशीन ना दई पावती है। ए बहिनी, वनी के बा वही दिए, हमरे नाई ना तो हम कहाँ से दई दी? पहिले हम अपने देख ली तो दूसरे के दियब। ए नाही तो। कब्बो तोहरे आटा है हमरी ताई कि आ जाए आटे? कब्बो तो ना दिया तू कुछ। का करी, जब हमरे नाई आटा जुरत बा तो ना दिया था, जब कहिया आटे जुरे तो दियब। अरे कहिया ना आटे जुरे। बड़की भौजी से कहे होई तो तुरंत दई देहे होती। ए बहिनी, हमार नंदी हमार खूब बखान करत बिया। लावा यही लागे फिर जराए दी अपने देवरानिया का। ए बिट्टी। का भौजी? अरे तू का दखिनाही से मांगती है? तू हमसे कहे हुआ तू एक आखर, हम तुरंते अपन वॉशिंग मशीन तुहे देहे हुई थी। सस मनई से कहत तुहे कवन जरूरत बे? अरे भौजी, हम कहन भाई 50,000 के मटर माला देहे रही हूँ, अब कैसे हम तुमसे कही? ए, वैसे का हुआ थे बहिनी, हम तुहे दियब, चाहे जवन मांगबू तवन दियब। चला हमार वॉशिंग मशीन धरी बा, उठाई ले जायू। अरे हमार भौजी केतनी तू नीक है। अरे बहिनी, ऐसा मनई से का तू मांगा थी? अरे दिए के नियति नाई ना। इन बिटिया के देहे घटी नाई जात मनई। भवानी के जाए, अन्ना से हम इतनी मेहनत कइके खाना फाना बनायन है। जानती होई त खाना ना फाना बनाए होई। चला भौजी, वॉशिंग मशीनिया निकाल के यही लागे पैक वैक कइली। चला, चला बहिनी, चला, चला निकाल दी, चला। जा, जा, लुटावा। एक दिन मूड़े पे हाथ धइ के रोई तो कहब, मार सरबरई मरी जाती हैं हमरे जिज्जी। नाय जानती है कितनी चालाकी लगाए हैं। हुए बहिनी, हमसे कौन मतलब बा? चाहे के खूंटम बाझी के मरे तो हम का करे कहाई जाई? से बनी कुछ कहब तो कहिहैं कि देख के जरती हैं, कौन मतलब बा? काली साड़ी लई द बलमू, कमर मा छिपी जाए। ओ काली साड़ी लई द बलमू, कमर मा छिपी जाए। ससुरे मा पहिरी ससुरिया जरी जाए। अरे नैहरे मा पहिरी पड़ोसिन जरी जाए। काली साड़ी लई द बलमू, कमर मा छिपी जाए। अरे नैहरे मा पहिरी पड़ोसिन जरी जाए। काली साड़ी लई द बलमू, कमर मा छिपी जाए। इनकी भौजी अकेले हैं, बढ़िया मौका बा। तिनची चली कोयर वोयर लगवाए के इम्प्रेस करी, तब वही लागे इनसे कही। भौजी, आवा बिट्टी, अकेले कोयरवा काटती है? का करी बहिनी, सब अपने अपने टहली में भिरान है, हम कहन लावा काट ली, हरियरवे त हुए। रे भौजी, हमरे रहते तू अकेले कैसे काम करबू? लावा हम लगाई दी, तू काट ली हाली हाली। अच्छा ठीक बा बहिनी, फिर लगावा। हमका आपन मतलब निकारे के बा, ओकरे मारे हम लगावत है, नाहीं हम कोयर फोयर छुए आई थी। अरे बहिनी, केतनी नीक है तू, भगवान करे ऐसे नंद सबका दिए। अच्छा ए भौजी, एक ठो बात कही। हाँ बहिनी। ए भौजी, हमार पायलवा टूट गवा बा, तो उहे अपन पाउजबिया दे दिया तू हमका, बियहवा वाली। बियहवा वाली पाउजबिया? अरे बहिनी, उ 15,000 का पाउजी अभी हो। का करी भौजी, 3-4 दिन में आने अइहैं तोहार नंदोई, हमरे लगे एक्को पायल बाय नाई कि हम पहिर के चली जाई। तो बहिनी रोवा ना, अबे चला अम्मा से कहि देबे, एक आध पायल तोहरी ताई बनवाई देइहैं। नहीं रहे दिया तू माई से कहे का, जवन माई के दिए के रहा तवन माई दियबे करिहैं। तुहे दिए के होए तो बतावा, नहीं रहे दिया। हाँ, नहीं तो सोचे रहन अब कि हमरे ससुरारी में बियाह हुआ परा बाटे, पाजबिया मिल जाए तो पहिरब। आखिर पहिने ओढ़े रहब तो तोहरे सब जनिक तो बखान होए हमरे ससुररिया में। देखा बहिनी, वह एक पाउजी अब हमरे लगे बा, एक ठो पातर के पायलवो नाई ना ओकरे अलावा कि हम कभो पहिरी लेबै। कैसे हम तुमका दे दी? आवे दिया तोहरे भैया का कमाई के अइहैं तो कहि देबा का पायल बनवा के दे देइहैं। रहे दिया तू, हमें ना चाही। पाउजी मांगत है, वका देती ना है, पायल गढ़ाई के देइहैं। ना चाही तो रहे दिया बहिनी, हमरे नाई ना, हाँ, नाही तो। बहुत सुमकटिन है तू। अबे अपने बड़की भौजी से कहे होई तो तुरंत दे दिया तीन। आही रे मोरी मैया, फिर हमार बखान करी से हमार नंदिया। अरे बहिनी, हम तो फूल के घुघुरी होई गयन। तना बखान करती बे हमार नंदिया, चलत है अपन पाउजबिया दे दिया। ए बिट्टी, तू का एन्हन से अपन मुँह फजीहत करत हिउ? एन्हन के नियत ही नाई ना दिए का कुछ। चला हम तुमका अपन पाउजी अब दियत है। अरे नाही भौजी, रहे दिया, कुली तो दे दी हुआ, पाउजबियो दे दिया। अरे बहिनी, तू हमार सब लइके जा, कोई चिंता नाई ना। ला यही लागे पेटी मा से निकाल के अपन पाउजी अब तुमका दी। ही रे हमार भौजी, बड़ी नीक है तू। खूब पलझाए पलझाए लूटती है बड़की जिज्जी का। बड़की जिज्जी पगलानी है। चला एक दिन ना पछतायु बड़की जिज्जी तो कहियो। हेलो। हाँ बोल। अरे हम कहत है कुल व्यवस्था हम कइ लिहे है, त माई से कहि के दिन बार धराई लिया। चल ठीक बा, बिहान का कहि दिया था बूढ़ा से, बिहान हम आउब आने। चला ठीक बा, माई से बात कइ लिया। चली बहिनी, अबही रतिया भर रुकबै करब, रतिया भर में दुइ चार सामान और ऐंठ ली, तब बिहान चली जाब। अरे मोरी रानिया, अरे मोरी माई, अरे या मोरी रानिया, छोड़ के हमका चली जाती बाटियो रे मोरी रानिया। अरे या मोरी माई। अरे हे माई, आ बिटिया, वह नौका गद्दवा जौन भौजी मंगाए हैं 3000 के, कइ दे दे दिए हमका। अरे बहिनी, अबहीं तोहरे बियाह में गद्दा रजाई कुल दिया रहा, काव कइ डराए उ सब? अबहीं तो तोहरे नान का लड़कौ नाई ना कि मूत मूत सराई देहे बा। अरे भौजी, काव कही, इनके दहिजरा के पूत के घरे दुआर नाई ना, पानी बरसा सरी गवा गद्दवा। दे दिया भौजी, ना इतना जोर जाड़ा हुआ बा, काव हम बिछाउब? ना दिया तू मटकाओ, हमार बिटिया चली जाती बा, देखा कहिया आवत है। तो ठीक बा अम्मा, कौनो बात नहीं ना, दे दिया था, हम दूसर खरीद लिया। लिया बहिनी, गद्दा लाई जा। लिया हो नंदोई, धइ लिया वहीं पे। अरे हमार छोटकी बहिनिया रे, घरा छोड़ के चली जात है, हमार घरा सून होई जाए रे हमार छोटकी बहिनिया। भैया। का बहिनी? भैया, वो अपन मोबाइलिया दे ना देते हमका। जात है ससुरे तिनची रील उल बनाउब। अरे अगले रखिया बंधन में तहिका देहत रहे ना एक ठो ऑस्कर इन टच मोबाइल, काव कइ देहे? अरे भैया, उ फूट गए। जौन मोबाइलिया लेहे है बड़ी नीक बा भैया, बड़ा बढ़िया कैमरा बा एके। दे दिया तिनची रील उल बनाउब। अच्छा ठीक बा बहिनी, दइ दिया थई। तोरी तरह हमार जान हाजिर बा। फिर एक बहिन तो है हमरे। ले धर, हने, मोबाइलिया धर। हाँ, ई पर से हम धइ दिया भैया, धइ दिया। ताई अम्मा, हमहू तिनची भेंट ली। हाँ, एक दिन चमेलिया के बप्पा घिउ मांगत रहे बूढ़ा से, कहत रहे, "माई, घिया धरे हो त दइ दे एकाध कटोरिया, ऐसइती बहुत जोर खाए के मन कहत है।" लेकिन बुढ़िया सरासर पानी पी गए है। कहती रही कि आँखी देखत ताई घिउ नाई ना, तुहें खाए ताई कहाँ से दी? अरे ललका जीजी, उ काव ना 5 किलो घिउ देहे हैं अपने बिटिया का, कहाँ से निकरत बा? अरे ओका त छोड़ दखिनाही, हम तो कहत हई बड़की जिज्जी का जब पगलाए गए हैं, जौनई नाई तौनई उठाए उठाए दई दिहिन सब। अरे ललका जिज्जी, एक दिन देखियो बड़की जिज्जी ना मुड़े प हाथ धई के रोइन त कहियो। अरे हम उनका खूब नीक के जानी थी, वे जवन नंदी हई ना, उनकी ताई तू अपन गटई कटाई देबू, तबो न कहियो हमार भौजैया हमका मोहात है। अच्छा भौजी, अब चलत हई, अब डीसीएमवा पे फ्रिजिया, कूलरवा, कुल लदाई दिहु, जवन लइ जाए पावत हई तवन लइ जाब। अरे रुका, रुका, रुका बहिनी, टुकुर टुकुर लखत का वहाँ सब जनी? आगे का कहानी काल ही देखत जाइयो।